अरे तोहार महतारी, तोहार बाप हो, तोहार खान। ए! बतावा ले, हम लगाई कि बाली, ओ नदीगाड़ू घूमे चला गा ह मछरी मारे। पता नहीं कितना मछरी खात हन, जियरो ना भरत उनका। का भौजी, का हाल बा? ठीक है यहाँ देवर जी। अरे का दे, हमरे लायक कौनो काम धाम है, बताऊ। अरे भैया, ये कई देता, हमार बाल देता घसिया। तोरो बाल दे? हाँ। तोर बाल एक काटा हूँ। हाँ। तोरे घरे कौनो काम होई, ए टू जेड जानता हूँ, चाहे कपड़ा धोए के होई, चाहे लड़के तोहार खिलावे के होई, जवन काम करे कहबू तोहार कुल काम करे, ठीक बा? हाँ भैया, जरूर कह दे, हाँ। हाँ, और हम हमेशा खाली रहते, जब तोका काम लगा करे ने, बुलाए ले करे। हाँ भैया, अपन नंबरो दे दे ना। हाँ। हम बुलाए लेब जैसे। बस चला, तू लगावा। हाँ, लगावा। लगावा, बस 2 मिनट में बाल देब, जानता हूँ। हमरे अंदर ना 100 हाथी की ताकत है, 100 हाथी के। सही में भैया? हाँ, लगावा तू। जैसे मशीन वाला 2 मिनट ना लागे। लगावा। तुहिन गाँव भरे में एक देवर अच्छा हाँ। अरे का कहते भौजी, तोहार तो काम बिल्कुल हम करब। सही में? भले हम छोड़ देई ने, हाँ। लेकिन तोहार काम समझा लग कई दे दे धाई में। लगाए रहा। और कौनो काम पड़ा करे ना, बुलाए लेकर आए। ठीक है, जरूर बुलाओ भैया। तोहार लुआ वो धोए खोए ने। हाँ। बुलाए लो, हम अपना ऐसे साफ करे थे ना, जैसे बगुलक पंख सफेद सफेद। सही में? बहुत साफ कपड़ा करी थे हम। तबे देखा एकदम साफ कपड़ा पहिने रहत हैं। का? अरे कि हमार नदीगाड़ा बाटे, बियाह कई के छोड़ के चला गा मछरी मारे। का बात करता हूँ? हाँ, जब देखा मछरी, वही मछरी। अरे, अब खात है, खात जानता हूँ। हाँ। कुछ बोला जी। हमार मत बौरान रही, तू पहिले मिल गया होते ना भैया। हाँ। हम तोसे शादी कैली। अरे, तो का बेस्ट बियाह है होए? अरे, वो तो लगावा। अब देखा, तोहार बाल रहे, हम इतना थक गए, ठीक बा? अब हाँ। थोड़ के बचा बा, तू अपन बाल लेहू, हम जाते हैं, हमार मेहरारू हेरत होए। ठीक है भैया, नहीं मरो आदमी आज हमका मारे बहुत। हाँ, हमार मेहरारू देख ले रहे, जान लग हमका जिए न दे। हाँ, ठीक है, ठीक है, जा जल्दी। हाँ, हाँ, जा। अब तोहार कौनो काम पड़े ने, हाँ। बुला लेहू। ठीक है, हम जरूर बुलाऊब। हाँ। चला, इतना बाले यही डाल दी कोरवा गैया के। जाई पलरिया ले आई। चाहा है तुझको चाहूंगा हरदम, 10 लौंडिया पटाऊंगा रोज। अच्छा नदीगाड़ू, 10 लौंडिया पटाऊंगा रोज, तोरे पास कुछ काम धाम बा कि नहीं? गाना है, ठीक हो, ज्यादा बोला ना। जानत है कौन गाना है? देखा, दिन भर लौंडियाई बाजी करे ना, ई घर दुआर चले ना, समझा कि नहीं? एक काम करा, भैंस नहवाए दा, 5 दिन से ओकरे शरीर पे पानी नाई पड़ा बा, समझा? और किच्चा कुल काँछ दे, उन्हन जाथिन किच्चा में बैठथिन, पूरे शरीर में उन्हन के किच्चा लग जात है। अच्छा, मेरे शकल पे चूतिया लिखे बा? तोरे शकल पे चूतिया ना लिखा बा, महा चूतिया लिखा बा। बात सुना, हम रंगबाज मनई है, ठीक बा? बढ़िया से नहाए धोए के सवेरे सेंट वेंट मार के ना, सिर्फ गाँव घूमब, ना घरे के काम करब, ना बहरे के एको काम ना करब। खेते में धान लगाए जाए के नदीगाड़ू खाद छींट द सीधे से। एकदम पगलेड़ो, हम कौनो काम छूबे नहीं करे, हम काम साम ना करब, ठीक बा? बस। तो के करे काम? तार बाप ही करे? चुप रह, फोन आवत बा। हाँ, का बात करता है? मछली बनाया है? बस तू निकलवा रहा, जानता, खाना निकलवा रहा है। हम तुरंत आओ, बस 2 मिनट में आए। और दो रोटी नहीं खाओ, ठीक है? 10 रोटी कम से कम खाओ। हाँ, ठीक है, ठीक है, रखा, रखा जल्दी, मेरा लगे बा। कहो। हाँ। कैसे बतियात रहे, हाँ? अरे, ये दोस्त के फोन रहा हमरे, बहुत इमरजेंसी काम हो जाता है। का हुआ है? तेरा ही पड़ी का रही है? तेरा ही नहीं पड़ी, ठीक बा? हाँ। वो मेरे दोस्त के काम है, ओकर माई बीमार है, ठीक बा? उनका हॉस्पिटल ले जाए के है, ठीक बा? एक मिनट, तू ही बताओ पहले, तू घर में 10 मिनट के ऊपर लुक कैसे भाग जाबा, 10 मिनट के ऊपर लुक कैसे भाग जाबा? मतलब घरे दुआरे कोनो जिम्मेदारी बा कि नहीं तोरे पास? चिल्ला ना, कबोधन ना करे, ठीक है? मैं बेचारे कुछ हो जाए तब, हटा, हम का कुछ हो जाए? नदीगाड़ू रोज लुक लुक ना घर से गायब रहत हिन, एको मिनट इनकर घर ना पैर टिकत नाही। आज हम उनके पीछे पीछे जाब और पता करब आखिरकार जात कहाँ नदीगाड़ा। आधा घंटा हो गया इनका फोन लगाए, अभी तक आए ना, रुको फोन फिर से लगाई तो। ए, का हो? आइ गए। बैठे, आइ गए त। ये बतावा। हाँ। मछली खाए खातिर बुलाया है। हाँ। लेकिन दिखात ना मछली कहाँ बा? वही हाल, हाथ गोड़ भीजे ही नहीं, चला है चिकने मछली खाए। अरे यार, हम पागल है, तब का बुला लिया, कहा आवा मछली खियाओ? वैसे बुलाए ले, बोले बतलाए के नाते। अरे खिया देता भाई एक मछरिया, बहुत सही मनई यहाँ। इनकर सहूरे नाइन, खाए ले आए, मछरी खाई है। अरे घरे कोरो नहीं बालेन, तोका का हुआ? तू तो घूमत रहत है। हाँ, सही कहत हउ, कोर बाल देन, इनका मछरी खियाई देई, 15 बेठ रोटी खाई, एक भगोना चावल खाई ही। अरे जा लेके आ जाते हैं। हेलो, एक बात सुन ले। हाँ। तोका जूस, ओकरे बाद चावल थोड़ा इतना ही लेके आउब। चला ठीक भाई, जौन खिया दे वही बहुत बा, जा। ठीक, लेके आवत है ये। जा, चावल और जूस खिया देई वही बहुत बा। अरे भाई, ये जानत है? हाँ। एका जाए द, अबकी मछरी मार के आए ना, तो हम फोन करके तोका बोलाउब, ढेर के मछरी तोका खियाउब, 8-10 ठी रोटी। 10 रोटी खावे करी थे। हाँ, ठीक है। हाँ, और एक थरिया भात। हाँ, पक्का खियाउब, हम तो बनाई थी। और मछरी 2 किलो। ठीक है। हाँ, जल्दी लेके आओ भैया, भुखान है यार। अरे तोरे पसीना भा है, लावा हौक दी तोका। अरे भौजी, का कहत हू, तोहरे अचरा क हवा खात ही ने, हाँ। जान एकदम जन्नत में बाटी। हमार मेहरारू जौन बा ने, हाँ। उ कबहूँ हमार इतना सेवा करबे नहीं करत। ला मछरी पकड़ा। खा, पानी लाए यार, पानी। या पानी बे। अरे अच्छा, तै काम हाथ ना धोब, पहले हाथ धो लेटा। हाँ, धोई ले। हटावा। बेनवा ना लेके आया? का होए बेना? अरे हौका बेन का। अरे वैसे खाई। हे नतिया के बेटवा। हाँ। हैजा गाड़ू अपने घरे कौनो काम धाम करते ना, हुआँ राजा हिंदुस्तान बना रहत है, हियाँ आके इनका कोर बलावत है, सारा काम करता है, मुंडाहू चट्टाहू। कब हम कोर बलाए हैं? हम सुने नहीं का, कुछ सुनत है छिप के कब से। ए कब आए हैं? हमका का पता? हे मोटका, एक रापट मारब ना, मुँह के लाली झर के नीचे गिर जाए, बताई देत ही तोका हम। ज्यादा बकवास जिन करू। हाँ, तो आज के बाद हमरे मन से तू गोलाऊ ना, और नदी गड़ तू हियाँ एक मछरी खाता, हाँ? हाँ? मछरी ना, छी, छी, राम, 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 ई सब्जी और चावल है। इतना तेज मछरी गन्हाती है ना कि हम काव कही, बताओ, जब तू हमसे बियाह करत रहा, हाँ, तो हमरे महतारी शर्त रखे रहा ना कि हम मछरी गोश्त खाब ना, और हमरे महतारी को वादा तोड़ दे बाटे ना, आज ही का आज हम तलाक लेब, अपने मम्मी से बात कराओ। चलो उठा। का उठिए, उठे, हम खाए के आवत, चला। उठ के सीधे चला हमरे साथे। हम ना, जब हम खाए के आउब। हम मछरी वहाँ उठाए फेंक देब, उज्जे चली जाए, छुए ना चाहत ही हम। मछरी ना होई। उठा जल्दी, उठा। चला जल्दी। ला भैया। उठा, उठा जल्दी, चला। उठा। तोका त घरे बताओ, अपने घरे काम धाम देखात ना, दूसरे का यहाँ हरवाही करता, मछरी बरे नदी गाड़ू। देखत है मेहरिया कैसे बोलत रही। ओकर मेहरिया बा बड़ी हरहट। आए मछरी खाए नदी गाड़ा खुदे आ रहन अपने घरे। जाए भले ना खाए सा। लग जाता है, धई देब। हे मुंडाहू चट्टाहू, हमें खूब चूना देता है ना तू? चूना ना, तू कत्था देता है। कत्था देता है? नदी गाड़ू कहबा कहूँ मेरे दोस्त के तबीयत खराब है, कहूँ गाँव का दुर्घटना हो गया, हमें बहाना बनाए बनाए चूरन तक निकल लेते अपना ना। अरे ढंग से खाए ना तो दुई रोटी हुआँ खाए बैठे हाँ, रहे। तोका बहुत ज्यादा मछरी के शौक लगी है ना। चला आज की आज तलाक लेबै, हमरा नैहरे फोन लगावत है और मम्मी तोसे बात करी। आज तलाक के पेपर बने, तलाक आज होए त होए, होए। समझा? अरे तलाक कौनो वजह हो चाहे, बस ऐसे मछरी खाए से तलाक हो जाता है। काहे मछरी न खास? तू तो वादा करे रहा ना कि हाँ, हमार जब मम्मी कहिन, "बेटवा मछरी उछरी ना खाते," कहा, "नहीं खाइत ना, अगर खाओ खो तो हम कब्बो ना खाब।" जना तोर मम्मी से प्यार करते ही मन से वादा कर दे है। प्यार करते, प्यार हमसे करते रहे, जबरदस्ती शादी करे हाँ। वादा कर दे, चला। बनी हो। मुंडाहू नाही तियाओ। मोबाइल दा अपन। का करबो मोबाइल? माई लगे फोन लगाओ। ला लगाओ माई, तोरा डर नहीं तो अपना हो तोर माई। हाँ, ठीक बा। हे देखा, ज्यादा बढ़ बढ़ के बोले जिन, गलती तोहरे बा कुल, चारों के जी तोहरे गलती बा। अरे पाई को हमरी के ना अमीर घर, अमीर खानदान, ना इतनो गरीबी में शादी हो तुम मरतू। देखत ना है तू, तो मुकेश अंबानी का औलाद बन गया है ना? अरे अंबानी का, हमरे आगे पीछे अंबानी कम है, जीरो है अंबानी। हाँ, तब ही ना घर में कि ना पंखा जुहात ना ठीक से खटिया वाला रही की है, यो कहा तत्था पाई गिरा, पता नहीं कहाँ मंगनी, जना ओल रही खोई गया ना, दे भीख मंगता रोडी पे। हमरे घर में पंखा लागे, कुल घर में पंखा लाग बा, घर छोड़ा दुआरो पंखा लाग बा, पेड़ो में लगवाई पंखा। फिंगर लगावा। ला खोल दे, जा खोला। खोल देते, जा खोला का फिंगर सही से लगावा। हाँ, लगा दे जा। हाँ, रुको, हम महतारी के लगे अपने फोन लगावते जाते हैं। जा लगावा, हाँ। हमार मूड ना खराब, हमको सोए दे। बात कह के आवत ही। हाँ, जा करा। हाँ, तलाक के कागज आज तैयार होए। अरे जा, कागज अब तैयार करा। ज्यादा जिन बोले, बताई देता ही। जा तो मैं चढ़ के वहीं लथोरत तो हुई हम। तलाक ले, इनका देख तलाक हम। बुढ़वा मलाई खाले, बुढ़िया खाले लपसी, केहू से काम न पतोहिया पिए पेपसी। बुढ़वा मलाई खाले, बुढ़िया खाले लपसी। No, no, no. का हो? का हुआ है? किस इतना रंग डंग झार के कहाँ जात, नैहरे जात या का? हाँ, नदी गाड़ू रोन नैहरे न जाबई। तोहरे कुछ याद रहत है? का हमरे याद रहे? का हुआ है? खाली तोहरे उहे रतिया याद रहत है। हाँ, रात याद ही रहे। याद ही रहे। मुँह बनाए रहत है बस खाली। किस इतना तैयारी है, बताओ पहले। याद कइले। का याद करी, लेकिन पहिले से ना तैयार तो मैं सोचत ही। गाँव भर नेवता दइ के आवत है नदिगाड़ू, आज हमार बर्थडे है। ओहो, हच्चू बर्थडे, हच्चू बर्थडे। हाँ, हच्चू बर्थडे ना कही जात है, हैप्पी बर्थडे कही जात है। अच्छा, वही हच्चू हड्डी हड्डी हड्डी, जौन होय, हमका ना आवत। हाँ, ना आवत है। अच्छा, ये बतावा। हाँ। तू ऐसे तैयार ना होत रहो पहिले। हाँ। अब काहे इतना तैयार भैया? बर्थडे न त है। हाँ, तबे तो तैयार रही, तबे तो बतावत हई। और जानता है? हाँ। पूरे गाँव में भर नेवता दइ के आई, जे जे हमसे ज्यादा जरत रही न। अच्छा। उन्हें नहीं नेवता दइ के आई यही। ए माई, का हुआ है? देख हम निक लागत हई। अरे नदी के गाड़ू, ऐसे काजल लगाई जात है? जब तू तैयार ना कर, तू का करी, अपने मन साथ तैयार होके आई। बाप रे बाप, पाउडर लगाए हैं, दरे दरे उज्जर भाप काजल लगाए बाटे, पूरा चुअत बाटे। हाँ बेटवा, निक बा, ऐसे रोज तैयार होत रहबा ना, आदत पड़ जाए। ठीक। ए, निक लागत बा। हमरा फुर्सत हो जाए। सार उत बिला देखात बाटे। अरे भल भी लड़के हवई ने, ऐसे तैयार होए तबे तो ओकर आदत पड़ जाए, तैयार होए ना। माई बाबू बिगड़त हैं। बाबू तोहर छठिया ही हैं। जा ससुर, जा ससुर, जा खिल जाओ, जा खिल जाओ। हम ना। जा, जा, जा। जा ना, वो ससुर माला पर फोड़ के, जा ससुर लेके। हाँ, फोन आवत है। तो बिट्टी के फोन आवत है। का भक्का उठाओ। हेलो। हेलो। हाँ माई, गोड़ लागत ही। हाँ, खुश रहा बिटिया, खुश रहा। और बतावा? और कुल ठीक बा माई, कहत ही ना। हाँ। कि जौन तोरे दामाद हैं। हाँ, हाँ। ओ नदी गाड़ू जो ना है, गाँव में जाए जाए ना, मछरी या मुर्गा खात आए। अरे राम रे, नदी के गाड़ू यहीं आए रहे, उनका बताए रहे कि हमरे हियाँ केहू कुछु खात ना है, हमार बिटिया ना है कुछु खात है। जान ल, तोसे जितना वादा करे रहे ना, कुल वादा निबौरू तोड़ देन। एक काम करा ना माई। हाँ। कि जो ना है चली आवा हमरे जो ना है ससुरे और हम हियाँ से तलाक करवाए के लिए आए। चला, अब हम हियाँ एको मिनट न रहबै जानू। चला ठीक बा बिटिया, तू टेंशन जिन ला, हम लिया के आवत हई तोहरे बाबू के। हमको दे। का भा बिटिया? हमार हियाँ दिल नाहीं लागत बाबू। का भा? बाबू जान ला कि जो ना मन मनसेधू जौन बाटी तोहार दामाद ना मछरी मुर्गा खात बा। रोवा जिन बिटिया, उ सार हमका लगत रहन पहिले ऐसने बाऊ। उ भले सार कसम खात रहन झूठे। और एक ही मेहरारू गोर गोरिया ओकरे चक्कर में फंस गया, हमको मनतो नाहीं बाटेन। रोवा जिन बिटिया, रोवा जिन, हम आवत है तो घरे लिया आए, कहाँ रोवत है? अंतर बियाह करा जब तोहार। जल्दी आवा बाबू। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, रखा आवत है। ठीक है बाबू। ठीक है, ठीक। चला जल्दी से। एक काम करा, जल्दी चला, बर्थडे सर्टी खत्म करा। चला बेटी रे, बहुत लागत है मुसीबत आ गया। हाँ, उठबे। अरे गाड़ू, जल्दी जल्दी चलबा करे, घर तहाँ डोल नहीं पावत है। दाई, का वहीं दौड़ लेब का तो ही नहीं। हाँ, दौड़ नहीं लेबा। अब हाँ, जौन पगला नदी गाड़ा। चला अब। का हुआ है रे? हमहू चलब। तैं कहाँ चलबे? हमसे बहुत दूर जाता ही। हमहू चलब। हमहू चलब, हमहू चलब, भूते भाहन हमहू चलबई। ना लिया चलो, लोटे जाएंगे। अच्छा, रुक, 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 उठ, उठ, लिया जल्दी चल, उठ। सर, लिया चल। हाँ, रुका। और जानता है, जल्दी से चला, नाहीं तो नदी गाड़ जौन बना, बिटियो को हमरे मांसाहारी बनाई दे। चल, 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 हाँ, चल। आवा। नदी गाड़ू जितना ऐश के जिंदगी करता है ना, कई लो, सोई लो, खूब बढ़िया सोई ला। आ जाई ना, तोहे पूरे जिंदगी से हम छोड़ के चली जाबई। हमार माई पता नहीं कहाँ रह गईन। छी, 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 इतना गंदा बदबू फैलावत है, कुकुरऊ सौते में पुर्र पर भुर्र भर मारे आए, लाज नाहीं लागत है इनका, का करे का है? गोड़नु पूरा गोड़ देन, हमार जिंदगी नाश कई देहन। पता नहीं कहाँ रह गई। ए, गाड़ी कहाँ तक भरा भागा जाता है रे? ए, डंगरुआ! माई! हाँ, बिटिया। अरे, मोरे माई! ए, बिट्टी जी, रोवा। अरे, मोरे माई! चुप रहा, चुप रहा, चुप रहा। डंगरुआ! कहाँ ससुरवा चला गई? के आ? निकल बाहर। अरे बाबा, अरे। सुन, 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 राम, राम, राम। अरे दूरी रहा, दूरी रहा, हटा, हटा। बैठ, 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 बैठ। अरे खड़े हो, पानी नहीं लगू, ले जाओ। नहीं, पानी। पानी नहीं, अरे, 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 उतर, उतर, उतर। अरे तू बैठ गया, मछली मुर्गा चापत है। अरे, तू ना लो पानी, हम रुक, हम लेके आवत है। ए! पानी ना पियब तोहरे हाथे भैया। का भा? मुर्गा मछली चाप के मारे है, एकदम गन्हवाए है। अरे, तोका के बताया हम मुर्गा मछली? राम, राम, छी, छी, दूर से हम ओका छुइत का देखी तक ना ओका। हाँ, हमार बिटिया फोन के बताए तबे हमसे आई है, लिया जाए। तोहार बिटिया पागल हाफ माइंड आई। हाफ माइंड तोर महतारी हो है जग पीटा। अरे, तोहार महतारी, तोहार बाप हो, तोहार खान। ए, ए, ढेर जिन बोला। झुमका गिर गया वहाँ। झुमका गिर गया वहाँ। उठा ले। एक बात बताई, ठीक से रहा, आज के मारा ना तू एकदम निर्बसिया हो जाबा। देखा, मुर्गा मछरी कुछ खाए नहीं, ठीक बा? साफ बताई बात सफा, मुर्गा मछरी नाम ना लइहे। माई, मुर्गा। का झूठ है के हैं? अरे भाई, जा यार, देखा था हमरे घरे से पंगा लफड़ा होत बा, तो यार रोज पहुंच जाओ भीख मांगे, जा। के आटे उ? अरे भिखारी है यार, रोज आवत है ना। तो सारे हमार बेटवा आटे उ। अरे, जे परोड़ लगाए के पहचाने? तो का भिखारी लागत बाटे, भिखारी तू बना है, बस मछरी खात है। बैठ, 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 बैठ। अब ना बैठब। अपने आप के ना राजा हिमांचल समझत ही, मुंडाहू चट्टाहू। फैसला करा। बतावा नाई, सोझा ही सोझ बताइ देत है, आई है, हम अपने बिटिया के लिया जा पाई। अरे तो दूर, दूर, दूर से। खड़ा हो, खड़ा हो। हम कहा दे, कुछ मतलब सुन ले करा, देख ले करा, तब माना करा, हवा में बात ना करा करा। अरे हमार बिटिया तोहरे लगे बा, बिटिया देखत बाटे। तो काम बताई? हाँ। हमार दोस्त आए ना, हमार दोस्त। हाँ। ठीक है? हाँ। ऊ का कह जाता है, वहीं सामने रहा और हम खाए रहे सब्जी, वो बनाए रहा पटक सब्जी एकदम मसाला मार के रसेदार। अच्छा, बोलावा तू अपने दोस्ते के। हाँ। आज पानी के पानी, दूध के दूध हो जाए। उसी हम बुलाए के पूछा देते हैं। हाँ, बोलावा तू। अगर झूठ निकल गए, हाँ। ये मुँह ना जान ला फिर। अरे यार, तू सही बैठा यार, मोहना मारी। छुआ जिन, छुआ जिन। बैठ, बैठ। चाप दो बाबू, चाप दो मुँह में ही। बैठ। चापिन दे ससुर। नहीं, बोलावा तू, जल्दी बोलावा। हियाँ है, फोन दे, फोन दे मार। हाँ, दे फोन। छुआ जिन ला दूरी से। हाँ। एक बार। आ, झूठ निकल गई ना। रुक जा यार। हेलो, मुन्ना जाखड़। हाँ भैया, जल्दी हमरे घरे आवा यार। आ यहाँ जानता मेहरारू हमरे नैहरे वाले एकदम महाभारत मचाए हैं। तुरंत आवा यार। भैया देखा, हम यार तोरे सामने सब्जी खाए रहे हैं ना। अब वो बतावा क्या है, जल्दी आवा। हाँ, आवा, जल्दी आवा। आवा। आवा दे, आवा। आवा दे। हाँ, आवा। यार, देख सही खड़ा जरा के यार। भैया है यार, आइए हमारे दोस्त, आइए, हाँ। आइए, खड़ा हो, खड़ा हो। हाँ, फाजिन है। इनके का होई गयो हमने दिगाड़ू के? अरे भाई, बचउबा हमार जाता है, तलाक हो जाए। हे भैया, हे। जा, रुक जा, हम बात करते हैं ना। दूर हाथ करा। भैया है। हाँ, बतावा। बतावा यार, हम सब्जी और चावल खा रहे, बता दे यार, इनका सही के। हे भैया, हेरिया देखबा? देखा, बतावा। हमरे बिटिया के जिंदगी के सवाल है, हमरे इहाँ के मुर्गा मछरी ना खाते। हाँ। हमार बिटिया फोन करके बता सक, ए रोज जवन है मुर्गा और मछरी चापत। हाँ, हाँ। हाँ। अब तू सही सही बतावा। का बताई? बतावा, ये सब्जी खा रहे हैं कि मुर्गा मछरी खाए रहे हैं? हमार दोस्त है, हमारी ओर से बोले, जान दो तू खुद। चुप रहा, का चढ़ावत हा? बताई खुदे। सही बतावा यार। सही सही बताया। यार, जो भी खाए रहे यार, तोरे यहाँ नहीं खाए रहे, पटारो की सब्जी रसदार टाइप रही, खूब मसाला डाला रहा। के राव झूठ बोलत हा, मछरी खाए रहा तू। ओ, राम, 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 राम। 3 दिन पहले लइया के 1 किलो दिए रहा, हमरे मेहरारू बनाए रही, आके रात में खाए रहा। अरे राम। भैया, तू यार जा, तोहार काम नहीं, तू जा, जा बाद में जा, जा, जा। कहाँ जाई? अरे, झूठ बोलत बा। झूठ नहीं। भैया। हे। हे, बुझात है। सारे मन करे, मरबाक लखा करे। ए बाबू, हाँ। कुल बात छोड़ा, तुरंत के तुरंत हमें लिया चले, 1 मिनट ना रहा। अरे, फैसला वही होया। अब हमार बिटिया तो विदाई होया। रानी, जा, जा, रुका तो। तोरी बहिन कई उतार के चप्पल, बीसन चप्पल मारा, भले मन से दुए हैं। अब विदाई होया ना, जब तक गोश्त मछली छोड़बे ना तू। चला। चला बिटिया। खाबे करे थे। नहीं, जा, जा, वही खिए खा, बना। चला बिटिया, चला। चला। बिटिया को हम लिया जा।